मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। हो मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दिए जला के दिवाली मैं मनाऊंगी। हो मेरे जन्मों के सारे पाप धुल जाएंगे, राम आएंगे। बड़की जिज्जी हो। का है गे दखिनहा, का इतना हाफत डाफत आइ पहुँच गयू? ठंडी उंडी तो नाहीं लाग है? अरे हमार जिज्जी, काव कही, सब लोग प्लान बनाइ लीन अचानक अयोध्या जी जाए के। सही रे दखिनहिया? हाँ जिज्जी सही। अरे ललका जिज्जी गए रही, कहत रही जाई चना चाउर एकदम भुजवाए लाई, और ओकरे बाद हम चाउर के पिसान उसान बान्हेन है, आलू वालू खोद के लइके आएन है, और ललका जिज्जी गई है गोभी भी तूर के लइके आई। हम तो कहेन ना थोड़े साग खोट लाओ, उबाली कहिया धई लिया जाए, छौंक के खाली खाए के रही। तो कुल गई है इंतजाम करे जिज्जी। और हम तो कही था हमार जिज्जी तू भेली खाली खरीद लो आधा किलो, चूरा खरीद लो 1 किलो। हाँ, और बाकी कुल व्यवस्था होई गा हमार जिज्जी, गठरी मुठरी उठाए लिया जाए, चल दिया जाए। हाँ, अब जनम उ का बता रे, अरे उद्घाटनवा के दिना पहुँच जावा जाई। हम कही तू कहि के काव कहे जा, उद्घाटन नाहीं कर पावत हो। तो बहिनी हमरे झिनकू बापा के लगे का जाने रुपया पैसा है कि नाहीं है, काव कही। चुप रहा हमार जिज्जी, चला जाई जानू, और सभे चला जाई, ललको जइहें, हमहू जाब, सुखियो भैया जइहें, कल्लुओ हमरे तैयार बाटे, हो सकत हमरे बूढ़ो बुढ़ऊ जाए, कहत रहे से चलब अयोध्या जी नहाए लियब, तो हम कहेन नहाए वहाए ना, पनिया ठहरत है, मर जाबो जानियो, चली बसबो, लौट के आवे नसीब नाई होई। तब मने हमरे काकी बोलत रही कि बहिनी ऐसा अनाप शनाप न कहो, बूढ़ा बुढ़ऊ कहिया है तब तक दुआरा रखावत है। तब बहिनी तब चलो, खाना पानी हम बनाए नाई लिहे बाटी, जौन बनाए हैं, सब्जी उब्जी उठा के तैयार कर ली था, चलो। बस, यमहा कुल हम पैक कइ लिहन बाटे, जौन हमरे जरूरत का सामान रहा। दखिनहा गए रही बड़की जिज्जी, हियाँ का जनी लौट के आई कि नाई आई, अबहीं कहेन नहा जल्दी जल्दी तैयारी बनाओ। हाँ, निपुरे निपुरे चल दिया जाई। हाँ मम्मी, हमहू चलबे अयोध्या जी। नाही बेटी हे, तू ना जाओ बेटी, तू ना जाओ, ठंडी बहुत तेज है। और जवन कहबू लाई, बतासा, चिक्की मिक्की, लड्डू कुल ले आइब हम तुहै खातिर। जानू, तू यहीं दादी के साथे रहो। और नाई तू चलबो, देखत है वहाँ इतना ठंडी परत है कि काव कही। नाई मम्मी, हमहू चलबे नहीं के, हम नाई मानब, हम चलबे, हमहू चलबे अयोध्या जी, हाँ, हमहू चलबे। कहूँ रस्का वस्का करब नाई, हम एक बात तू जान लो, पैदल रल्लई चले कहे तुहैं। और तनिका टिन्न पुन्न केहू तो बहुत मार मारब हम तुहैं। हाँ, कन्नी वन्नी कुछ न लियब। हाँ ठीक है, हम पैदल ही चला चला, दौड़ल्ला दौड़ल्ला। तो जाओ तैयार हो, तैयार होके आओ। अरे झिनकू बप्पा, तनी मजन चलाए हो, तू तो हमके हो धई के 90 के स्पीड में हियाँ। अरे भली भय तो तोहरे सब जाए जाए छत पर बैठी हुआ है, अंदरवा बैठे के चाही। अरे भली भय अंदरवा जगहवा हुआ चाही कि बैठी जाई। देखो भराहिन बूढ़ी उढ़ी सब बैठी है कि नाई, कलुआ तनी बड़े जगह में बैठा, सुखे भैया पकड़ लटका है। अरे भौजी, इन्हें कहाई देबो, अपना मस्त जगह पाए है ना, तब इनके बतकही आवत है। निरहू भैया, तनी स्लो चलायो, बहुत तेज ना चलायो, नहीं तो हम गिर परब। लेकिन एक बात है बड़की जिज्जी, हुए चाहे जवन ना, मुड़िया उड़िया चकरात नहीं। अगर अंदर में बैठ जाओ तो कान कैसे चक्कर ऐसे आवत है। और यहाँ भले थोड़े ठंडिया लागत है, लेकिन मजे के जान लो आओ। और दूसर बात यह है बड़की जिज्जी, अपन अखियों से एक चला चलो। भतार काटौ नहीं काए, कौनो नियत काम में जात हूँ ना, लेकिन तहारी आदत छूटा है ना छूटी। अरे भौजी, हम स्वेटर नाई पहिरन, हम तो जाने नी कि ठंडी इतना लगबे नाई करी, इतना जनी रहा जाए, हमें कौन पता हमें सबका छत बैठाए दे हैं। ऊपर बैठ के हवा के मजा लियो, वहीं से गाना गाओ। ऐ कवन गाना गावा जाए बड़े जने, ठंडी लागत है, कपकपी पकड़ी है दादा, जवन सोर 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 बयार लागत है। हमारे ओथुआ हम स्वेटरवो नाई पहिरन। अरे बड़े जने, कहाँ पहुँचे वाला है हमरे सब? अरे भौजी, मखौड़ा पहुँचे वाला है, मखौड़ा, मखौड़ा धाम, जहाँ भगवान श्री रामचंद्र जी के पिताजी यज्ञ करवाइन नहा, उनके सबका जन्म लिए खरती। अरे भैया, मखौड़ो देखो कितना सुन्नर बनी गई रे दादा। ई तो पुल उल बनी गए, नदिया पर से परवा से परवा जाए के लिए। वाह, कितना सुंदर देखत हम मखौड़ा सजावा है, दप दप लाइट जलत है। ई है मखौड़ा हुए? हाँ भौजी, हाँ, ई है मखौड़ा हुए। अरे भैया, एक ठो खाली मंदिर ऐसे बना रहा, लेकिन अब देखत बाटिया मखौड़ा मखौड़ा धाम होई गे पूरा। चला, उद्घाटन के बाद जब वहाँ से लौटा जाई, तब आवा जाई, तब मखौड़ा तो रात भौरी लगावा जाई। नहीं, नहीं, पहुँचा तो भौरी लगाओ। बढ़िया आलू भूजो, बस उबाला उबाला नाहीं मजा आवत भाई, भूजो तब भरता लगाओ तब मजा आई। नाही, तू ये खाही जात हो अयोध्या जी, तू टहरे घूमे तो है नाही। लियो भौजी, लगभग आइ गवा गए। हाँके रहो बड़के बप्पा, हाँके रहो। अरे भौजी लोग, अयोध्या जी चलत बाटू तो कुछ गइबो बजइबो, ऐसे चुप मारे बैठी रहबो, तोहरे तीनों जनी जहाँ रहो चौ सुनसान रहे, बेकार लागत है। लइ ल्यो गुरु जी के नाम सबेरे उठी, लइ ल्यो गुरु जी के नाम सबेरे उठी, वही रे अयोध्या मा सरजू बहती है, वही रे अयोध्या मा सरजू बहती है, सरजू बहती है, हाँ सरजू बहती है। सीता करे स्नान सबेरे उठी, लइ ल्यो गुरु जी के नाम सबेरे उठी। वही रे अयोध्या मा पंडा बहुत हैं, वही रे अयोध्या मा पंडा बहुत हैं, पंडा बहुत हैं, हाँ पंडा बहुत हैं। सीता करे खूब दान सबेरे उठी, लइ ल्यो गुरु जी के नाम सबेरे उठी, लइ ल्यो गुरु जी के नाम सबेरे उठी। वही रे अयोध्या मा गौआ बहुत हैं, वही रे अयोध्या मा गौआ बहुत हैं, गौआ बहुत हैं, हाँ गौआ बहुत हैं। सीता करे गौ दान सबेरे उठी, लइ ल्यो गुरु जी के नाम सबेरे उठी, लइ ल्यो गुरु जी के नाम सबेरे उठी, लइ ल्यो गुरु जी के नाम सबेरे उठी। चलो, उतरो भौजी, उतरो। बच्ची गुठला उतरो, आई गवा गए। आय, आई गवा गए। ये मोरी मैया, गावत बजावत कब पहुँच गवा गए, कौनो पता ही नाई है। हो, तनिको जानी नाई परा। निरहू भैया, ही बगलिया खड़ियाई दो, जोने करवा खड़ा, ही बगलिया खड़ियाई दो, आओ चलियो। उतरो भौजी। देखो हमार जीजी, ठंडी इतना तेज लागत है कि काव कही, यही मारा बड़े जने उने नाई आए नहाए। आय हम तो कही थे जिज्जी, खाली ऐसा पानी छिड़क लियो। अब आओ चली, यह जोन भौरी भाटा लगावा जाए, चोखा चटकार खावा जाए, ठीक है? और सवेरे उठ के नहाई के और प्रसाद लइके हनुमान गढ़ी चढ़ जावा जाई जिज्जी। और ओकरे बाद पूरा अयोध्या जी जान लियो, मंदिर मंदिर घूम घूम के, टहर टहर के, प्रसाद चढ़ाई के, खाए पी के आराम से थी, तब वही लागे घरे चला जाई। जब वही हफ्ता भर रहे के बाद अयोध्या जी में, तो इतना जल्दी का है? चलो पानी छिड़क लिया जाए और भौरी औरी चोखा ओखा लगावा जाए, सबेर होई तब देखा जाए। चलो भाई, जब ठंडी तो है, देखा तू पनिया वनिया पूरा कना रहा, कहो कलुआ अलुआ नहीं आए, नहीं कहते हमें नैया बैठाए घुमाओ, हमें नैया बैठाए घुमाओ। हमार जीजी नहाए के मारे नाई आवा है कि ऐसा ना होई घटोक जाई तब नहाए के पड़े।